दुलहिन हे, बेटवा जे जाई ना बजारे, तो कहि दियो तनी पानी पूरी ले अइहैं। हमार पानी पूरी खाए के बहुत मन करत बाटे। हे सासू अम्मा, हे तहार पानी पूरी खाए के मन करत है? काहे दुलहिन, हम बुढ़ाई गएन तो का हम पानी पूरी नाई खाए सकित बाटे? हमहू तो पानी पूरी खाए सकित है। हे सासू अम्मा, हे बुखार उखार तो नाई है? का दुलहिन, बुखारे मइहाँ मनई पानी पूरी खात बाटे? कैसन बात करत हो, हैं? हम सोचेन के जानी बुखरवा से नी तहार जबनिया भर उतरा होए, यही से तहार जीव कहत होए पानी पूरी खाए कइहाँ। हे दुलहिन हे, आज संझा कइहाँ ना तनी दही उनाए के खूब नीक के कढ़ी बनाए देतेउ। हमार बहुत जीव कहत बाटे कढ़ी और भात खाए का। तनी ना चार ठो प्याजी वाला पकौड़ा छान दिहो, और हमो का चार ठो पहुँचाए दिहो, और चार ठो ई कढ़ियो में डाल दिहो। कढ़ी में पकौड़ा डाला रहत है तो बहुत अच्छा लागत है। तनी दुलहिन जाती खाना ले अउती, हमरे बहुत कस के भूख लाग है, खाना खाई लेत। अबे अम्मा सुबेरवे खाई है, कितना खाना खाबो? काहे दुलहिन, सुबेरवे खाना खाएन बाटई, तो का अबे नाई खाई सकित है? आँ? अबे तो हम खाई सकित बाटे, जाओ लेके आओ, हमरे भूख लाग है। का बताई बहिनी, बूढ़ पुरनिया होई गएन बाटे, तब्बो हरदम भूख लाग रहत बाटे। अब तुम्हें सबका असली राज बतावत हमरे शरम लागत है। खाना वाना खाई ली तो ओकरे बाद मइहाँ आपन असली राज बताई आप सब लोग कइहाँ। ए दुलहिनिया, दुलहिनिया रे, खनवा लाए आओ कि हुआँ बनावे लागिस खनवा, लाए नाई पावत हियो? अम्मा, तू तो जुरते चिल्लाए लागत हियो। अरे खनवा परोसत समय नाई लागत है। हे दुलहिन हे, तनी जा पनिया ले अउतियो, खनवा ले ज्यादा पनिया प्यास लाग है। हरदम अम्मा तुहें खवास प्यास लागे रहत है, का होई गा है तुहें? पहिले इतना नाई खात पियत रहियो, अब तोहरे बहुत भूख लागत है। ले सासू अम्मा पनिया पी लियो। हे दुलहिन हे, तनी अचार सिरका हुआ तो ले अउतियो, दाल चाउर खाए मइहाँ मजा आ जात मजा। और दाल चाउर के साथे ना अचार रहत है आमे के और मिर्चा, तो बहुत स्वादिष्ट लागत है खाए मइहाँ। बूढ़ा के तो एकदम से नी तरीकवे बदला जात बाटे। हे नाई तो हरदम हरदम खाना कहीं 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 ई बनाए डारो, ऊ बनाए डारो, कुछ ना कुछ बनवही का परत है। खनवा खाए मनो कहत है, वलैया से उल्टिया आवत बाटे। का करी हम, हमार जरा वरा कैसन मचलात है। अरे ए दुलहिन, दुलहिन हो। अब का भा सासू अम्मा तुहें, अब का होई गवा? ए दुलहिन हे, दुइया कौरवा खाएन तैसे हमरे ओकलाई छूटे लाग, पता नाई काहे। ले जा दुलहिन, अब हम ना खाबे वाबे, हमार मन नाई कहत है खाए वाए कइहाँ। का भा तुहें, काहे ना खाबो, का होई गवा? अबही तक के भुखान नहीं हो, अब जुरते तुहें का होई गवा? नाही, अब हम ना खाबे वाबे। संझा जूने मंगाई दिहु पानी पूरी और तनी चाट चाउमीन मंगाई दिहु, खूब चटपटाई। और कह दियो खट्टी वाली चटनी ले अइहैं बेटवा कइहाँ। हमार जीव कहत बाटे कुछ खट्टा खाए का। हे दुलहिनिया, का बताई तोसे हम, हमरे वकलाई छोटत बाटे, खाना वाना देखे रिस लागत है। अबही तक कहिया अरहर के दलिया आई, गैर मन के खात रहेन। अब अरहर के दलिया हमार ताकत जीव नाई कहत है, पता नाई काहे। हे सासू अम्मा हे, कहा तो डॉक्टर बुलाई दी चेक करे खातिर, का कहत बाटियो? अरे दुलहिनिया, कैसन बात करत बाटिस? काहे डॉक्टर मंगाई दियबे? नाही, डॉक्टर वॉक्टर कुछ नहीं मंगावे बाटे तुहें। नाही दुलहिन, वैसे जीव मचलाए लाग रहा, डॉक्टर वॉक्टर नहीं बुलावे बाटे। जा तू आपन काम करो। नाही, हम डॉक्टर के लगे ही लागे फोन करीत बाटे। नाही दुलहिन, डॉक्टर साक्टर के लगे नाय फोन करे बाटे, डॉक्टर अइहैं तो जान जइहैं। कैसन डॉक्टर और का जान जइहैं, बताओ तो तू कैसन बात करत बाटी हो, हैं? हमरे कुछ समझ में नाय आवत है। अरे दुलहिन, इहे बीपी ऊपी हमरे सुगर उगर है ना, इहे कुल सोचित बाटे डॉक्टर जान जइहैं, और का डॉक्टर जान जइहैं। अरे बहिनी, का बताई, हमरे समझ में नाय आवत बाटे, ई हमरे ससुइया का का होई गा है, हमरे दिमकिया में तो कंफ्यूजिंग होत है। का हम बताई, डॉक्टर अगर आए के चेक करिहैं तो का कहिहैं, हमरे तो शरम लागत है, शरम। आठ आठ लड़के हमरे पहले से बाटे, नौवाँ पहिया नंबर लगाए हन। अरे गांव देश का कहिहैं, ये कहिहैं कि बूढ़ा के आठ आठ लड़के होई गए हैं, अब बुढ़ौती दाई मइहाँ सौखियान बाटी, पतोहियो के लड़के हुए और बूढ़ो के लड़के हुए। हे दुलहिन हे, डॉक्टर डॉक्टर ना बुलायो, हमार तबियत तबियत ठीक बाटे। तनी तनी बाती खाती डॉक्टर बुलावे लागत ही। हे दुलहिन हे, डॉक्टर अइहैं, तनी भर हाथ लगाए दे, 400-500 रुपया ले लेहैं। ये पतोहिया हमारी अपने मन के करत बाटी, कौनो बात हमार सुनत नाई है कि सुन लिया करें। हे सासू अम्मा हे, फोन कर दिहन बाटे, डॉक्टर आवत बाटे, कहनी हम 5 मिनट के अंदर आइत है। अरे दुलहिन, नहाके मइहाँ डॉक्टर साक्टर बुलावत बाटियो, अब अइहैं तनी भर टुए उए के चला जइहैं, 500-600 रुपया ले जइहैं। हमरे पतोहिया के 500-600 रुपया खतम हुई जाई। ए सासू अम्मा हे, हमें कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे। आज 8-10 दिन से देखित बाटे ही नियर, रोज रोज तोहरे ओकलाई आवत है, खाना नाई अच्छा लागत है, जी मचलात है, खट्टा खाए मन कहत है। भला डॉक्टर अइहैं तो कुछ तो बतइहैं कि हाँ, कौन बीमारी है, कौन बीमारी नाई है तोरे। का बताई बहिनी, हमरे तो शरम फस, ई डॉक्टर बुलाए के आज हमार पूरा पोल खुल जाई। अच्छा ठीक है दुलहिन, जाओ अपन काम वाम करो, अब डॉक्टर अइहैं तब गोहराया, तनी हम इहीं वल्ली थे, हैं? अच्छा ठीक बाटे सासू अम्मा, ठीक है, आराम करो। ई बुढ़वा, हमार बुढ़वा एकदम से पगलान है, पगलान, हैं? आठ आठ लड़के पहले से रहे और नौवे मइहाँ लगाए दिहिन बाटे, दिमाग खराब करत बाटे ही मइहाँ, हैं? बुढ़ाई दइहाँ का सोचिहैं सभे, बुढ़ऊ के कंट्रोल तो हुआ तो नाहीं बाटे, बुढ़ौतिया मइहाँ उनके 16-17 साल वाली जवानी चढ़ी रहा थी। किसका तबीयत खराब है? मेरे पास कौन फोन किया था? डॉक्टर साहब आइ गए, हमार पतोहिए फोन करे रही। आओ डॉक्टर साहब आओ। अरे डॉक्टर साहब आइ गए हो, हम ही फोन करे रहेन। क्या हुआ आपको? आपको क्या बीमारी है, बताइए। ओ डॉक्टर साहब, हमें नाहीं है कौनो बीमारी। हमरे बूढ़ा के आज के रोज से तबीयत खराब बाटे, इनके जीव मचलात बाटे, खाना खाए से पहले पानी पी लिए थी, कहूँ खट्टा खाए के मन करी इनके, कहूँ कुछ, कहूँ कुछ, कुछ ना कुछ इनके लागे रहत है चटर पटर। डॉक्टर साहब चेक करके बताओ हमरे सासू अम्मा का का भा है। हाँ हाँ, मैं बता रहा हूँ, आप चिंता मत करिए। ओ नो, इनका तो बीपी हाई है। हे डॉक्टर साहब, ई कैसन बात करत हो? हमार बीपी ऊपी नाहीं हाई वाई है, हमें लागत है तुहें देखेन बाटे तब्बे हमार बीपी हाई लो होए लाग है। आप पहले बताइए, आपको, आपकी सास को क्या हुआ है, उसके बाद मैं बताता हूँ। डॉक्टर साहब, बात ई है, पहले हमार सासू अम्मा खाना खाए के बाद पानी पियत रही, लेकिन अब ई आज हम 10-15 दिन से देखित है, पहले पानी पी लियत थी, दुइ चार कवर खाना खाइए, तैसे इनके उल्टी हुए लागत है, चटर पटर सामान मांगत थी खाए पिए का, ये हमरे समझ में नाहीं आवत है कुछ। और डॉक्टर साहब, आज हमार सासू अम्मा कहत रही पानी पूरी मंगाई दियो, कढ़ी बनाई दियो दही डाल के। बस बस बस, मैं समझ गया, आगे मत बोलिए आप। हाँ, समझ गए डॉक्टर साहब, लागत बाटे हमरे पेचिस पड़े वाला है। कैसी बात आप कर रही हैं? आपको पेचिस थोड़ी ना होने वाला है, आप तो पेट से हैं, पेट से, आप माँ बनने वाली हैं। अरे सासू अम्मा, ई बुढ़ाई दाई मइहाँ ई का किहो बाटे, पागल वागल होइ चुकी बाटे, पेट से ही, पेट से नी। हाय रे मोरी मैया, अब का होई? गाँव गढ़ी मइहाँ हमार सबके कितना बेइज्जती होई सासू अम्मा। अरे, आप क्या बोल रही हैं? प्रेग्नेंट होने का कोई उम्र समय होता है कि कोई टाइम होता है? वो तो भगवान की देनी है, जब मर्जी तब माँ बन जाओ। का करी डॉक्टर साहब, हमरे बस मा नाई रहा, अब भगवान दियत है तो कहाँ बहाए दे। चलो, अच्छी बात है, आप लाइन पे लाइन लगाए रहेंगी ना तो मेरा फीस भी बनता रहेगा। अब मुझे फीस दो। वैसे आपको कोई बीमारी नहीं है, आप पेट से हैं, अपना सेहत का ध्यान रखिए, फल फ्रूट ज्यादा खाइए और अच्छे से डिलीवरी होगी। हे डॉक्टर साहब, आप जाओ, संझा जूनी हमरे मालिक अइहैं, हम आपका फीस पहुँचवाई दिया भाई। ठीक है, मेरा 450 रुपया बना है फीस, शाम को पहुंचवा देना। मैं इतना दूर से आता हूँ, 200 रुपये का तो मेरा फीस लगता है, 50 रुपया मेरा पेट्रोल का और ऊपरी खर्चा दवाई का, समझी कि नहीं? अरे जाओ डॉक्टर साहब, पहुँचाई देबे का, चाहे 400 रुपया खाई लेबे, 450 रुपया, हैं? 450 रुपया आँखी नाहीं देखे हन का, कैसन बात करत हो? ओ छोटकी, छोटकी रे। हाँ नानी, तोहरे पची ना बात की पच जाए, बलाए के डंका पीट दियो डंका। हाँ सासू अम्मा, डंका पीटे वाला करे ही तो डंका पीटबे करबे। का हुए बड़की जीजी, का हुए? अरे छोटका, तोहरे होइया बाटे, तोहरे सासो के होइया है। अपन सास प्रेग्नेंट ही प्रेग्नेंट, 2-3 महीना का होइगा बाटे। बूढ़ा तब्बे तो चटर पटर खाए के मन करत रहा इन्हें सब कुछ। का कहत बाटी जीजी? बूढ़ा प्रेग्नेंट बाटी? कहो सासू अम्मा, तो ऐसे करे का चाहिए? का करी दुलहिन, ले लियो मिठाई लड्डू खाओ और का करी, खुशियाँ मनाओ। तहार नानमुन के देवर आइ जाए, देवर, ननमुनवा देवर कहलाई। का हो बूढ़ा, तोहरे होइया है और छोटको के होइया बाटे, हैं? तहार लड़का बच्चा संभारब कि छोटका के लड़का बच्चा संभारब? के के संभारब, के के न संभारब, हैं? ये तो कौनो लड़का बच्चा होए का टाइम होत बाटे, ये तो भगवान के देनी है, जहिया भगवान दे देहे तही तकरे होई जइहैं। जाओ बूढ़ा जा, चुल्लू भरे पानी में डूब नाई मिला, मरत बाटियो, हैं? अतना अतना लड़के बच्चे पैदा करे बाटी, चार ठू नंद ही, चार ठू देवर बाटे, हैं? ऊपर से नी तहार अघाव नाई हुअत बाटे, है ना? चार जने है, ऊपर से भी दुइ जन के बियाहवे शादी नाई भा, रंडवा घूमत बाटे, एक जन का और पैदा कर के हिस्सा हंसिया बहुत ज्यादा है तोहरे, वही मइहाँ लाओ लगाओ लाइन सबका। और का हो बूढ़ा, यही बुढ़ौतिया मइहाँ जे सुनी ते का कही? इहे सबे कहिए कि बूढ़ा के बुढ़ौतिया मइहाँ लड़का होइया है लड़का, हैं? कितना बेइज्जती होई। अरे दुलहिन, के काव कही, जे कहा करी और का एक किनारे। आठ लड़के हमरे बाटे, एक लड़के और होइ जइहें बस, और का करी। और वैसा भी सासू अम्मा, जब आठ आठ लड़के तोहरे हइये हैं, तो कौनो जरूरी रहा एक जन का और बोलावे कहीं, हाँ? हैं? पागल वागल होइ चुकी होई का? अरे दुलहिन, तो का भवा, हैं? कहाँ बहाई दी? पेटवा चीर डारी का? हाँ? अरे बड़की जीजी, बूढ़ा बुढ़ाई के दाई लड़का होत बाटे, बुढ़ाई गई ही, लेकिन ई कैसे कैसे ई बूढ़ा के होइगा, समझ में नाहीं आवत है। तो कहूँ हमार लड़का कमासु नाहीं बाटे, हमार लड़के सब कमात खात बाटे, एक जने ही उन्हों कमइहे खाइहे, कहूँ अतना बड़ा इंडिया बाटे, कहूँ कमाई खतम होइगा बाटे, चाहे जहाँ हमार लड़के कमइहे खवइहे, केहू के मुड़े कपारे में न रहिहे। हाँ बूढ़ा, हाँ, कमइहे खइहे, उ तो देखाते है, पाले पोसे मइहाँ ना टाइम लागी, है ना? अबे कहूँ भगवान का प्यारी होइ जा तो हमें सबका पाले पोसे परी, हमें सबका ब्याह गवन करे का परी। ऊपर से नी बात करत ही बात बुढ़ंचा। अरे दुलहिन, का रोजगार खतम होइगा बाटे? रोजगार बहुत है, कौनो कौनो टेंशन नाई है कि हाँ कौनो टेंशन हुए। देखो बूढ़ा, अब हमरे बस के नाई बाटे, हम छोटका का देखी कि तहार देखी, बताओ हम केका देखी, केका ना देखी। बूढ़ा हो, चुपाई मार के अपने नैहरे से चाहे जेका बलाई लियो, तहार सेवरी भाड़ा उन्हीं पार करें, तुहीं बनायो खवाए, मना हो जौन जे करें, समझ में आवा कि नहीं? अरे दुल्हनिया पगलाए उगलाए गईसी का? हैं? नैहरे वाले जान जइहें तो हमार केतना बेइज्जती होई। हमार भैया भतीजा का कहिहें कि बुआ बुढ़ाई दई लड़का होवत बाटी। बड़की जीजी, हम तो चले नैहरे, बूढ़ा हिये रहा, हिये इनका सेवरी पार हुए, हम नहीं रहब वहब, हाँ। हे छोटकी दुलहिन, तुहे कहूँ जाए नाई बाटे, 4-5 महीना का होइगा बाटे, ओकरे बाद 4 महीना बाद डिलीवरी होइ जाई, अब हिये सोहर ओहर गाय लियो, ओकरे बाद जाइयो, तहार तबे दूसरे तीसरा चलत है ना। ई बुढ़िया पगलाई गई ही पगलाई, एकरे लाज शरम नाई लागत बाटे, पतवहिन से सोहर गवावत ही बूढ़ा टूढ़ा। का करी दुलहिन, अब चाहे रिसियाव चाहे खुश हुओ, 5-6 महीना का होई गवा, अब का करी, अब तो होही का परी ना। अगर कम दिन के हुए तो अबॉर्शन अबॉर्शन करवाई लीत, और नहीं दर दवाई खा लीत, कौनो ना कौनो उपाय तो करबे करीत। अब ज्यादा दिन के होइगा बाटे तो डॉक्टर कहत रहे कि आपके जान का खतरा है। तो बताओ दुलहिन, तू का चाहत बाटी कि हम मर जाई? तो का करे बूढ़ा, इतना दिन से छुपाई रहा, पहले न बताए चाहिए हमें सबका। अरे मोरी मैया रे, पेटवो खूब निकारी, पेटवो हाड़ी घट निकसी। अब हमरे सब जनी कहूँ गाँव गढ़ी में घासी भूसा निकसा जाई, अगर गौवा वाले जैसे जान पइहें वैसे अतना बेइज्जती करिहें हमार सबका, अतना बेइज्जती करिहें कि का बतावे अब हाल। अब्बे तो हम कही सासू अम्मा ई रोजे रोज भात खाए खाए पेट फुलाए लेथी, हमें का पता रहा अंदरवा कुछ और फूलत है, हैं? हमें तो तनको पता ही नहीं रहा। अरे, ई तो बाबूजी के करनी हुए जौन फुलाए है। बुढ़वा कवन आए है, बुढ़वा टुढ़वा। कहैया भगवती माई हंगाए लेके चली जाए, बुढ़ाई जाए, बुढ़िया का प्रेग्नेंट कर दी से बाटे। हैं? ये बूढ़ा के जीव नाई मानत है, कही था बूढ़ा खटिया बिछाए के हमरे सबके लगे वल्लब। तब कहिए नाही, हम बुढ़उए के लगे वल्लब। तब बुढ़ऊ लगे वल्लत रही, तब सजा पाई ना, का चाही इन्हें? कुछ ना कुछ तो इन्हें चाहबे करी प्रसादवा ना। तब बुढ़ऊ लगा वल्लत रही, तब ले लिए प्रसादवा, और कुछ बाकी है? हाँ नानी लोगे, बहुत बोला थी बरार का जुल्फा नहीं के। पकड़ टेंगरिया पटका जूते छितराइन जाबो, बताए दीत बाटे तुहें। एकदम से दिमाग खराब करके रख दिहिन ही। का करी छोटका, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। हमार दिमाग खराब है, दिमाग। दिमाग ना खराब करो, जाओ बेटवा कह दो पानी पूरी ले आवे, आराम से हम चटर मटर खाई पी। हे बूढ़ा हे, पानी पूरी के साथ साथ ना अपने पति जी का हम खुशखबरी जनाई देब कि और अपने भाई खट्टी खिलौना लिहा आयो, तार भाई आवे वाला भाई। अबे चार जने कम रहे, पांच पांडव पूरा हो जाओ। हे दुलहिन, हे ना बतायो हमरे बेटवा सेनी, बड़े बड़े हमार बेटवा हैं, का सुनिहैं और का सोचिहैं, हैं? केतना बुरा बुरा ख्याल आता है। ऐसन कउनो बात नाहीं है, तुम्हें बुराई नहीं करे के बस। ओ छोटकी, छोटकी रे, हियाँ आवता। का हुआ बड़की जीजी, का हुआ? का बताई छोटका, देखबे किहू बूढ़ा कहिया कौन कौन गुल खिलावत बाटी। बताओ ले हाल बुढ़ौती में यहाँ जब बूढ़ा लड़का होवत बाटी, मान लियो अब्बे हमरे नैहरे से फोन आई गवा, हैं? तो हम का बतइबे? बताओ छोटका, आज ना बतावा जे, काल के दिन जब बूढ़ा के लड़के बच्चे होई जइहें, हैं? तब कैसे छुपी, हैं? तब तो हमरे नैहरे वाले, तोहरे नैहरे वाले सब तो जानी जइहें ना। हाँ बड़की जीजी, छुपाए वाली तो बात नाई बाटे। हमरे नैहरे से फोन आई, जब बूढ़ा के हाल चाल पूछिहें तो बताई देबे हमहू, हमहू ना छुपाइब उपाइब, बहुत छुपावा गए। अबही गाँव वाले जान नाई पाइन बाटे, अगर खुरपहा काकी वाकी और सब जनी बाटी हैं, और का नाम है, खदेरू के अम्मा, लथेरू के अम्मा, सब जनी जान पाई हैं तो कितना बेइज्जती हुई। ये हुई कि बूढ़ा बुढ़ाई दाई लड़का होवावत ही। हे छोटकी हे, तोरे नैहरे से फोन आई, तो जो पूछिहें तो बताए देहे ते। बूढ़ा कहीं नहीं ना बतायो ना, लेकिन बताए दिया जाई, हमहू बताए दिया, तहू बताए देहे। अब्बे तोहरे बड़े जन के लगे हम फोन करे दीत बाटे, तुरंते हम बताए दीत बाटे। जौन बूढ़ा कहिन नाई कि बेटवा से हमरे न बतायो, बताए दीत है कि तहार माई तोहे खरती भाई होवावत ही भाई। तब इन्हें पता लागी जौन फुल्की पानी खवासी बाटी, सारा इनके हेकड़ी जब ढीला होई तब पता चली। का बताई रामो राम छोटका, बूढ़ा एकदम से नी हमार सबके इज्जतिया मारी उड़ाई धई दीन इज्जतिया। अच्छा बड़की जीजी, जाइत बाटे, चाहवा धरे रहे न, उबाल मार दी, दूधवा डाली आए ना, तली तू चौरा पछोरा, तब हम लाई जाई चौरो छोड़ दी। हाँ छोटका, बूढ़ा तो कहबे कीनी कढ़ी बनावे खाती, कढ़ी तो उन्हें खाती बनवही का परी। हेलो, हाँ, अरे का हाल चाल बताई, हाल चाल सब ठीक बाटे। अपने माई के करतूत आओ देखो, अपने माई करतूत। हैं? अतना दिन से तुहू घरौ रहत हो, लेकिन तुहू कुल्लू बनाए दिया थी तहार माई। तहार माई कहिन बाटे पानी पूरी लावे का, पानी पूरी अपने माई खाती लिहा आयो। का कहत हो, फोन में बताई दी? अरे हाँ, काहे घरा आओ सझवा का सुनो कि फोनवा सुनबाओ? का फोनवा सुनबा? तब ठीक है, तोहरे एक ठो भाई चाहे बहिन आवत ही। अबही आठे जने रहे बहिन भाई मिलाई के। नौ, नौ होइ जाबो नौ, ओकरे बाद तीन और पैदा कैले हैं। इंडिया टीम के क्रिकेट तैयार होइ जाबो सब जने। का कहत बाटे? अरे का कहत हो नाई? एकदम से नी दिमकिया फेल होइ गई तहारो सुन के। अरे तहारे माई बुढ़ौती माई गुल खेलावत ही। पतोहियन के होए के समय में यहाँ बूढ़ा खुदे होवावत बाटे। जिंदगी भर हमरे सब जनी शादी ब्याह करत बीत जाई। एक तो घर में बड़ी बड़कवा हम ही बाटेन, आय? अबही दुई जने वैसे ब्याह करे गए, तीसरे जने और दुई बीघा खेती है, 10-10 बिस्सा मिली, हिसवा भर ना बैठी। अच्छा ठीक है, फुलकिया ना भुलाए, फुलकी लेके आयो। हाँ, ठीक है, रखित है। का बतावे हाल, चली देखी बूढ़ा का करत ही, वल्ली बैठी ही कि कुल हमही सबका देखे के पड़ी। यह देखा बूढ़ा सोवत बाटी, नहाए धोए आई ही, बढ़िया जूता चप्पल पहिन के बढ़िया सोवत ही बुढ़ंचा। हे सासू अम्मा, सासू अम्मा। का हो दुलहिन, हे दुलहिन, इही वल्ली रहन आँख लाग गवा। का हो दुलहिन? का हो सासू अम्मा, ऐसे सोवत बाटिउ, हैं? काम धंधा ना करबो दौड़ दौड़, त जौन ई नॉर्मल डिलीवरी ना होई, तब तहार पेटवा फाड़ के ऑपरेशन होई के डिलीवरी होई, समझियो? हमें सबका तो कहत रही दुलहिन, काम करो दुलहिन, यस करो दुलहिन, हई करो दुलहिन, हऊ करो, हैं? तुहे ना करे के चाहिए? अपने दाई तो खटिया ले लिया थी, उखाड़ लिया थी, दिन भर पसरी रहत बाटिउ, और जैसे कोई कमाए ना है तुहे। अरे दुलहिन, तुहू के जानी का बोला करत हियो, कहूँ पहला उठी लड़का हुआ जौन हमार पेट वर चीर दे हैं। हमरे आठ आठ ठो लड़के भये हैं, हमें कौनो दिक्कत परेशानी नाई है। ऐसन बात करत बाटी दुलहिन, जब आठ आठ ठो होई गए है ना, भका भक होई, चीरे फारे वाला काम ही नाई है। ए बुढ़ंचा हे, ई भका भक होए वाला काम नाई है। पहिले वाला जमाना दूसर रहा, भका भक होई जात रहा। अब जमाना दूसर बाटे, चुपाई मार के चलो काम करो, समझियो कि नाही? देखो पतोहा, हम काम वाम न करब बरब, हमार सतवा महीना चलत बाटे, और हमार बैठे बैठे पहिया पिराए लागत है, हम बैठ बैठ नाई पाइत बाटे, हम ओल्ली रहते तो हमें सही रहत है। वैसे ना डॉक्टर आए रहा, का कहिन हा कि अभी पुरनिया हो चुकी बाटे, ये ज्यादा काम वाम ना करें, खाली आराम करें, आराम। हाँ, डॉक्टर ये कहे गए रहा, बूढ़ा खाली लड़का होवे, आराम करे, चाप लिए वल्ली रहे, बस, और कुछ खातिर डॉक्टर नाई कही गए रहा ना। यो कही गए रहा, बुढ़ऊ लगे सोवा करो, एका नाई कही गए रहा। हमार जब नौवा लाग रहा, तब तो कहा, "चलो दुलहिन, जतने पोछा लगइबो, जतने कपड़ा छटबो, वतने सही रही, नॉर्मल डिलीवरी होई, नॉर्मल।" अब अपने दाई तहार सतैन महीना पिराई लाग। अरे दुलहिन, तब चलत रहा, अब जानत ही नवा नवा जमाना आइगा है, काहे डॉक्टर कहत है, भारी सामान ना उठायो, सीढ़ी पे ना चलेओ, और कहूँ ना घूमे टहरे जायो, ज्यादा घूमे टहरेओ ना, कुछ ना कुछ तो बतौते रहत बाटे ना डॉक्टर। हे दुलहिन हे, तनी ना अपने मोबाइलिया से नी, तनी नवा नवा लड़कवन के बढ़िया बढ़िया डिजाइन वाला कपड़ा मिलत है, मंगाई देती ऑनलाइन से नी। अरे बूढ़ा एकदम से पागल वागल हो चुकी है का? आय? कवन तुहे भूत प्रेत धरे बाटे? तहार दिमाग उमाग खराब होइगा बाटे? आज इनसे नी एकदम से बौराई उराई गई है। आओ दुलहिन, हमरे लड़कवा खातिर मंगाई दियो, छोटकी के बेटवा खातिर मंगाई दियो। हैं? आजकल तो नान नान लड़कन के फैशन वाला कपड़ा मिलता है अच्छा अच्छा। हे दुलहिनिया हे, पता नहीं का कहते हैं, आमजोन, आमजोन, वही एप्सवा से, आमजोन से नी मंगाई ले, ऊपर बड़ा नीक नीक सामान मिलत है। हाँ बूढ़ा, एमेजोन बोला जात बाटे, आमजोन, आमजोन लगाए बाटे। अरे दुलहिन, हम नाय जान पाइत बाटे, तब चाहे जवन कही लियो। बुढ़ंचा तोहरे तनको लाज शरम नाय रहिगा बाटे, एकदम बेशरम बेहया होई गयू बाटे। तोहरे पीछे हमरे सबके दिमाग हरदम खराब रहत बाटे। कैसन लाज शरम, कैसन लाज शरम आय? जब फूला बाटे तो होइबे करी, अब लाज शरम कइके का करबे? भगवान के वरदान है, जैठू होइहे तैठू होवाइब, जेकर फाटत है तेकर फाटा करे। उहे वाली हाल बाटे कि हाँ, हम आई थे, हमार कौनो दिक्कत नाय, दूसरन के फाटा जात है। हाँ? अब हे दुलहिन हे, वैसे दूसरे के तो हुए नाय, तोहरे बुढ़उए के तो हुए, हैं? का भावा, ननमुनवा, ननमुनवा देवर चाहे ननद पाई जाबो, हैं? नन्ना मुन्ना घर मा रही, ठीक रही। हाँ, साथे ले जावा जी अपने लड़कन बच्चन के साथे, तो अगर केहू पूछा ई के हुए, केकर लड़का हुए, तो बताए जाए दे हमार छोटका देवरवा ने, हमार छोटकी नंदिया हुए। और का बुढ़ंचा? हे दुलहिन हे, एक ओरी छोटकी के बिटिया चाहे बेटवा रही, एक ओरी हमरे, हमार बिटिया चाहे बेटवा रही, दुनो कान्हे पार के गाँव में ले जावा करब घुमावे। हाँ, छोटकी के बेटवा का पियाहू न लावे के परी, काहे कि तू ही लागत ही, तू ही पियाई दिया करबो। भतार काटा नहीं कहे। हे बूढ़ा हे, अगर केहू काम ना करी, छोटका के वहलंग होइया है, तोहरे होइया बाटे, तो हमहू जाइत बाटे अपने नैहरे, तू अपने नैहरे से बलाई ले, छोटका अपने नैहरे से बलाई लिए, अपन अपन सब जनी सेवरी पार करो, हमसे नाई मतलब बाटे, समझियो? जवाजी नैहरे बड़ी जवासी हो नैहरे, हम तो दुलहिनिया दुलहिनिया करे हैं, दुलहिनिया एकदम मूड़े चढ़ी जाती हो, मूड़े कपारे पई हैं, एकदम से नी, दिमाग खराब करे ही है। नाई नैहरे ना जाबे, हियाँ हम सबका चलबे गुलामी करबे गुलामी, हम नौकरानी होई, सब जनी लड़का हो, हम नौकरानी होई, सबका बनाई खवाई, मांजी धोई, सब काम हम ही करी। हमार सेवरी भारा पार हो जाई, ओकरे बाद तब फिर जाई वही नैहरे ओहरे। भाई तहार सेवरी पारे वाला है, तब तहार सेवरी पार करी, ओकरे बाद जौली तहार समरी उमरी, तौली छोटका सेवरी आई जाई, हैं? वहलन तमाम कामे काम होई जाई, तहार सबके सेवरिये ना पार होई। अरे दुलहिनिया, तब कवन टेंशन है, छोटकी के पार होई जाई तो फिर हम नंबर लगाई दिया भाई, हमें कौनो दिक्कत नाई हुआ था। ए दई, तुहू ये दिन में के जानी का करे दई दिहो बाटे, जेका देबो तेका ढकेलो ढकेल रेलो रेल, और जेका ना देबो तेका कानी बिटियो नाई दिया था। ये उमर में कौनो जरूरी रहा कि हाँ पूत बिटिया हुए हमरे, लेकिन ई कुल बुढ़वा के लागे नास कटे दहिजरी पूते कहीं हाँ। 9 महीने बाद। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, लागत बाटे आज ही हमरे होई जाई का। ए दुलहिनिया, दुलहिनिया रे। का भा बूढ़ा, का भा, का चिल्लात बाटियो? तू तो नहा धोए बाफत करे रहत हियो। हाँ, नहाए तो बरवा झारा रहिन, तैसे चिल्लाए लागियो। अरे दुलहिन, तनी हमार बहुत कस के करिहिया पिरात बाटे, लागत बाटे आजिन होइ जाई दुलहिन। ए दुलहिन, आजिन होइ जाई, जल्दी से चलतिउ हॉस्पिटल वाला ही चला दुलहिन। का भा बड़की जिज्जी, का भवा? अरे का भा, लागत बाटे बूढ़ा के होवइया बाटे, हॉस्पिटल लेके चले के परी। हाँ दुलहिन, जल्दी हॉस्पिटल लेके चलो हमें, बहुत कस के पेटवा पिरात लागत है रे दुलहिन, हमार पेटवा छूट जाई। अरे दादा रे दादा, साया वाया लपेट जाई, हम उठी नहीं पाइत बाटे, करिहिया चौको चौक पिरात बाटे। अरे मोरी मैया ओ। किन हे छोटकी हे, इन्हें बूढ़ा का लेके के जाई, हैं? केतना शरम लागी, हॉस्पिटल में पहुंचा जाई तो सब कहिहैं कि इनके के हुए, हैं? का जवाब दिया जाई कि हाँ हमरे सबके बूढ़ा हुए? अरे दुलहिन, तुहैं सबका अपने अपने परा बाटे, के काव कही? बुढ़ाई दाईं लड़के नाहीं होत बाटे का? आए, जो लड़के न होते तो का करे भगवान दियबै करते। लइ चलो दुलहिन, जल्दी से नहीं लइ चलो, बहुत कस के पिरात बाटे। ठीक है बूढ़ा, ठीक बाटे, उन्हीं के बलाए दीत बाटे, उन्हीं के साथे जाओ, हम ना लइके वइके जाबे वाबे। अरे दुलहिन, तोहरे सब जनी कैसन बात करत बाटी? हॉस्पिटल में है, नर्सिया पूछी ये कौन है, तो हम कह दिए बुढ़ऊ के बजाय हमार बेटवा हुए बेटवा, का करी हम? तो उन्हें बुढ़ऊ कहिया बलाई लियो, खेते गए बाटे, बुढ़ऊ टुढ़ऊ लेके जाए, हमरे सब न लेके जाबे, समझी कि नाही? होवा दाई नाई लाज शरम लागत रहा, लड़का साथे जाई तब लाज शरम लागत बाटे। का हो बूढ़ा, का अब पता लागत बाटे? तब तो कहत रही हमार बहुत आसानी से होई जात है, यस होई जात है, वस होई जात बाटे। अब का भा, अब पिराई लाग तहरो, जुड़ते मारे लागी नखड़ा तू। हे छोटकी हे, जौन पूरब टोलवा में यहाँ नाव नाजी रहत बाटी, उन्हें कहिया बलाई लाओ, अब घर ही होई जाए, घर ही, हॉस्पिटल लेके नाई चला वाला जाई। नाई दुलहिन, हॉस्पिटल लेके चलो, घरे ना होई वही। हॉस्पिटल में हम रही दुलहिन तो जल्दी से सुई हुई लागी तो जल्दी से होई जाई। अरे मोरी मैया रे, करिहिया टूटे जात रे दे दे रे दे दे। बूढ़ा टूढ़ा, नाउन बलाए दी थे, घर ही होई जाई तो का होई जाई? हाँ बूढ़ा, नाउन आज आ जाइए, घर ही होई जाई तो का होई जाई? वहाँ जरूरी है देखनी देखावे जाओ टोला मोहल्ला में यहाँ। अब जैसे एम्बुलेंस आई तैसे कहिए फलाने का अम्मा जात बाटी, लड़का है, लड़का है बुढ़ाई दाई। हैं? अरे दुलहिनिया, अब नॉर्मल ना हुए, कहूँ चीरे फारे भा तब रे, तब तो जाए परी, हायल कायल हुई जाबे, हुई ना तो। ले चल दुलहिनिया, नास कटाई हमरे बुढ़वा कुल लागे। बुढ़वा का कही थे कि हमरे लगे नसुआ, नसुआ, लेकिन मानत नाई बाटे। काहे बुढ़ा वस्ता कहत रही हमरे नॉर्मल होई जाई, आठ ठो हवाए न्यू पहले से नी नौवां नंबर है, और ऊपर से कहा 10वां नंबर लगाई दिया, छटकी का होई जाई, तब काहे तहार फाटत बाटे, हैं? बड़की जीजी, हम तो कहित बाटे जाई नाऊ नाजी का बलाई लाई, और नाऊ नाजी ही हवाई देहे बढ़िया से नी। आ छोटकी जाते बलाई लेके आ, पिछोरा वाली काकी हूँ नहीं कह दे कि नाऊ नाजी का बलाई दिए फट से नी, हॉस्पिटल हॉस्पिटल केहू ना लेके जाई वाई है। अरे दादा रे, जल्दी आओ हो, केहू लागत बाटे मुड़वा निकल आवा बाटे। अरे मैया, मैया रे, अरे दादा यो, अरे हमारे बप्पा, अरे दादा रे। बूढ़ा टोहरे तोरे लाजो शरम नाई लागत बाटे, बप्पा दादा करे बाटियो, हाँ? शरम नाई आवत है तोहरे, तोरा जोर जोर चिल्लात बाटियो। अबे आस पड़ोस के मनई देखिए तो का कहिहैं? चलो बूढ़ा, चलो अंदरवा चलो, नहीं कहूँ होए गवा, तो ही दुआरवा पे यहाँ छिछिया लेदर हो जाई। हाँ, नहीं ताओ, ई मुड़ उड़ निकरा परा रही तहार आधा। कुछ घंटे बाद। अले ले ले ले, हमार बिटिया कितना सुंदर ही, मोट कही गोरहर गोरहर, तब्बे तो इतना पेटवा निकसा रहा। का हो सासू अम्मा, ई बहिरवा लेके काहे निकसी बाटे हैं? तो भीतर रहे चाही, अब्बे सभे देखिए तो का कहिहैं? वही 12 दिन नाई भवा बाटे, लेके बहिरे निकसी बाटे, तुम्हें द्वारे निकरे के कहा रहा, हैं? अबे छठियो नाई भा है। आओ तो बुआ का बलाई दी कजरा लगावे कहिया। अरे दुलहिन जानत बाटी, हमार ननद केतनी घर लुटनी बाटी। हमार ननद अइहें त मुँह फरिहें, अब उतना औकात हइये नाई बाटे, कौनो जरूरी नाई बाटे उन्हें बलावे, काजर साजर लगावे कहिया। जानत बाटी ना, उनके कौनो बात नाई पचत बाटे। अरे इतना थरिया पीटिहें, इतना थरिया पीटिहें कि पूरे गौवा में यहाँ थरिया पीट पीट के सबका जनाई देहें। काहे बूढ़ा, मजे मजे जब ई खेले कूदे जाए लागी गौवा में यहाँ, तो गौवा वाले ना पूछिहें कि हाँ, के के बिटिया, के के बेटवा हुए? ऐसे कैसे जान जइहें के के बिटिया, के के बेटवा हुए? केहू ना जान पाई। हमरे पतुआ बाटी कह दे हमार नतनी हुए, ऐसे कैसे केहू ना पता चली, समझी कि नहीं? अरे हमार बिटिया, अरे हमार पुताऊ, सोवत ही, तेल बुकवा पाई जात ही, तब सोवत ही। हाँ बूढ़ा, और तो तुहें कौनो कमवे नाई है कि कौनो काम हुए, हो आवे के सिवा। ए बिटिया, तू हमरे पेटे में रहिउ ना, तहार भौजी लोगे हरदम दियख दियख जरत रही, हरदम। लेकिन सासू अम्मा माने के परी, तोहरेन घात ही गोरहर गोरहर मोटकाई, चकिया घात। नाई रे दुलहिनिया, हमरे घात नाई, अपने बड़की भौजी घात ही मोट चकिया घात। देखत ही बहिनी, देखत ही बुढ़िया पगलानी एकदम से नहीं हो, एकर दिमाग उमाग खराब होई गा है। अरे कहाँ गई हो बनवारी का अम्मा, ओ बनवारी का अम्मा? अरे मोरी मैया रे, ई तो सुखे भैया का अम्मा कैसे जान गई? अरे दादा रे दादा, अब तो वही जइहें पूरे गौवा भरे में ढिंढोरा पीट देहें ढिंढोरा। अरे दादा रे दादा, मेरे बप्पा रे बप्पा। का हो सुखे का अम्मा, तुम्हें के बताई दीन है? मैं पूरा विश्वास बाटे, ये हमार पतोहिया बताई नहीं है। अरे बहिनी बनवारी का अम्मा, हम कहेन चली बुढ़ाई दाई सठौरवा खाए आई तोहरे खिया। वैसे जब तोहरे आठ ठो भये रहा, हम आवत रहेन तब बरई छठी के दिने हमें सठौरा बांटत रहेन तोहरे खिया। त हम कहेन अबसी नाई बलाई नहीं तो निगर घटाइए चली जाई। लेकिन एक बात बताओ, तुम्हें के बतावा रहा? पक्का हमार पतोहिए बताइन हुई है। हमरे सब जनी का करे बताइन ना, बताइन ना तो नाऊ नाजी बताइन ना कि हमरे बताइन ना। अच्छा, एकर मतलब ये छुपावत रही कि केहू जानी ना पावे। सोचत रही भैया गौवा में जान जाइए तो तो ठहरेन गाँव का, आए भाई पटीदार। अब हम कहबे तो तहार बूढ़ा रिसियाइ जइहैं, झगड़ा लड़ाई करे कौनो फायदा नाई है। चलो दुलहिन, एक दिन और खाई मिली, ब्याह शादी हुई तो। अब बताओ बूढ़ा, जब दई दई दीन तो कहाँ बहाई दी, आए? अब एक दुइ महीना हुआ तो गिरवाए ली, 5-6 महीना होइगा तब जान पाएन, नाई जानी नाई पाएन ना। का हो काकी, यस केहू नाई जान पावत बाटे? एक दुइ महीना में सभे जान जात बाटे कि हाँ, हम प्रेग्नेंट हन कि कैसे हन, कैसे नाई हन। अब का करी बहिनी, उल्टी सुल्टी पाँचे छठे महीना में होए लाग तब जान पाएन। कुल का तब और खुश होए चाही कि नई नवेली हमार ननद आई ही, चिन्नी मुन्नी नन्नी पुन्नी। आए, लेकिन इनके कुल के टूटी समाएगा टूटी, सोचत हइये बियाह गवन करे के परी। ना हम बटर बटर धरे हन कि अपने छोटकी बिटिया के हम बियाह कर दिया भाई। ना केहू पैसा कौड़ी देहे तो 1 बीघा खेतवा बेच दिया भाई। हाँ, हम अपने दम पर पैदा किए हन, केहू के दम पर नाई पैदा किए हन पूत बिटिया, समझ में आवा कि नाही? हे छोटकी हे, जा, जा ढोल ले आओ और गाँव भरे में बला ले सबका, अब नाचे गावे सब जने, बूढ़ा के लड़का भा है, बूढ़ा के लड़का भा बाटे। अरे पतोह, काहे परेशान हुआ बाटिउ? सुखे के अम्मा आई बाटे, खुदे कढ़ाई के गाय देहे। का हो बड़की जीजी, तोहरे बूढ़ा के बिटिया भई बतइबउ नाई किहो, कब चुप्पे चुप्पे पूरी घावा काटे हियो? कहाँ हो दखिनहा दुलहिन, तू कैसे सुन लियो? तुहे के गवा दाग दीन कि मोटका के बूढ़ा के लड़का भा है? अरे बूढ़ा, जब सुने वाला बात है तो सभे सुनी। का गौवा भर नाई जानत है? सभे जानत है, सभे समझियो कि मोटका के बूढ़ा के लड़का भा है, बिटिया भई ही। गौवा भर जानत बाटे कि नौनिया बताइसी। नीक बात हुआ तो छुप जात, बेकार बात छुपे वाली ही। अब का, जब गौवा भर में ढिंढोरा पीटा है, जा रे मोटकी दुलहिनिया, 5 किलो भेली ले आओ, 1 पाव सोंठ ले आओ, सठौरा बनाई डाल, 5 किलो लड्डू ले आओ, अब खूब बढ़िया से नाचो गाओ, ढोल बजाओ, छोटकी नंद आई ही तोरे, छोटकी नंद, खुशी मनाओ खुशी। हे दुलहिन हे, बनवारी बेटा फोन कर दियो, हलवाई खिया से नी, 5 किलो रसगुल्ला ले आई है, 5 किलो ये लड्डू ले आई है। अरे हमार पेट पोछनी बिटिया हुआ है, तो भाई नाचब गवाई सबका, अब अपने भोग लगे फोन कर दे, आवे हमरे बिटिया के खूब बढ़िया काजल लगावे। अब जब सोचत रहे नंदिया के ना बलाई, नंदिया हल्ला कर दी, जब हल्ला होइगा बाटे तो बलाई काहे ना। हाँ बड़की जीजी, हम तो कहित बाटे जा पूरा दुकनिया उठाई लावा जाए मिठाइया वाला, बूढ़ा के लड़का भाई बांट दिया जाए बांट। अरे सुखिया का अम्मा, सोहर वोहर गाओ बहिनी कि सब जनी ऐसे खड़ी रहबो। लागत बाटे तहार बिटिया दिनम सोवत ही रतियम रोवत ही का हो? हाँ बहिनी, बिटिया हमार रतियम बहुत जागत ही, दिनम सोवत बाटी है। हे सुखे का अम्मा हे, तुसे बहिनी, जैसे गौवा में सब जने जानत बाटे कि बनवारी के अम्मा के बिटिया भई, तो जाए बताए दिहो ना कि अरे उनके पतोहिया के भा बाटे, सब जने झूठे कहत रहे, वैसे भी हमार छोटकई पतोहिया के हुए वाला है। हाँ बहिनी, हम ना जाबे कहे वह दादा, जे हुआ ते धई खात बाटे, कहिया अरे बूढ़ा टूढ़ा झूठे बोलत बाटिउ, पतोहियन के नाई भा बाटे, बूढ़ा के भा है, बूढ़ा के, समझियो कि नाही? ए बुढ़ंचा हे, जब नाव नाजी कहे बाटी तो का नाव नाजी केहू ना भरोसा करी? तोहरे झूठ बोले से होई जाई, हैं? जब नहीं होए गइन बाटे तो का वो झूठ बोली है? अब दुलहिन का करी, अब न होए वाए बहिनी, बहुत होई गवा। हाँ, नाई तो नौ जने होई गए। अब जानत हियो, बुढ़उआ, बुढ़उआ हमार नास कटा वैसे है। नाई का करे, सबके बोली बाली सुने के रहत है। जब बुढ़उआ जियरा नाई मानत रहा, तब ई मैया मारत गरियावत रहे, कहीं नाई होई जाए दे, होई जाए दे, पेट पछनी बिटिया चाहे लड़का। हाँ, तब का करी बताओ, सुखे के अम्मा हो वही कपारत बाटे। अब हम ना होए वही भाई, हमार पतोहिए होई हैं। नाही बूढ़ा होए वही दी, हमरे सब खेलैबे, सेई पखी कुल करबे, हैं? तुहें का करे खाए? तार पिरातो नाही है, हैं? वैसे होई जात बाटे, तो कौन टेंशन है तुहें? होए वही दियो, केहू जानी ना पाई। जी के पूछी तो कह दे जी, हमरे सब को में बूढ़ा के होबे ना करे। अरे चलो बहिनी, कौनो बात नाही है, सबके हुआ तो बाटे आगे पीछे। जब दई दिया तो बाटे, तब केहू बहाई दिया थे, केहू नाही बहाई दिया तो बाटे। उहाय तो सुखे कम्मा कब से इन्हें कुल का समझाई थे, जब से हमार बिटिया हमरे पेटे में रह गई, तब से हमार पतोहिए एकदम से कचाहिन करे ही कचाहिन, बवाल मचाए दिहिन बवाल, हाँ? आ बूढ़ा हमरे सब तो कचाहिन करे दिहिन बाटे। जब कबुरिया मैया तहार पैर अटक जाई ना, तबो हवाए तबो लाठी लेके चले जायो। अगवारे पिछवारे जाए लायक ना रहे, लेकिन ढीना फुलाए रही तब। बताओ सुखे के अम्मा, हमार बूढ़ा रही तो कहीं दुलहिन चाहे आठ नाई चाहे 10 ठू होई जाए, ऑपरेशन अपने खिया नाई छाजत है, तो ऑपरेशन छाजतै नाई तो बताओ ई अब मर मराई जाई तो का हुआ? तो चलो बड़की जीजी, अब जाइत बाटे अपने घरे हम। हाँ नाई तो तहार सबके सास पतवा कहीं झगड़ा सुने ना कि आए ना लड़का बिटिया दिया खाए। दखिनहा बहिनी तो देख लियो, हाँ, केहू रोके बाटे, हमार ननद हुए तो तहरो ननद हुए। खूब मजा लिया थी भतार काटो। हमरे बुढ़िया ऐसे है, ये हमार बुढ़िया फूके लाए कहिया। कुल मिली हंसत ही, हंसावे बूढ़ा मौका दिया ही, तबे तो कुल मिली हंसत बाटी। नहीं का करे, केहू हंसबे करत है, बुढ़ंचा नहीं कहे। अरे बनवारी के बप्पा, लाओ कुछ मुंह मीठा करइबो कि पूत बिटिया बुढ़ाई दाई में हवाए लिया था, मुंह मीठा न करइबो का? अब का करी सुखिया का अम्मा, अब जवन होए के रहा तवन होई गवा। हम सोचेन चलो बुढ़ौती का प्यार कुछ देख लिया जाए। तोय जरी पुताऊ तुहे हैया भगवती माई हंगाई लइके चली जाए, ये सत बूढ़ कहिया नास कटाऊ तोहरे जवानी का चील कौआ खाए। अरे नाही नाही, ठीक है भाई, लड़का बच्चा होए कहला उमर कहूँ चला गा बाटे। हाँ ठीक करियो, भला बुढ़ौती के दाई मिहे तो हमरे सबका सठौरवा खवैबो हैं, ई तो बतिया सही न है। चलो काका, अच्छी बात बाटे, लमती मा कौन कमती बाटे, हैं? कथी बड़की जिज्जी, देखत बाटिउ, दखिनहिया कैसे बुढ़ऊ के सामने भक से कहि दीस, लाज शरम नाई लागत है। का करबे छोटकी, कहे लायक बूढ़ा बुढ़ऊ करत हैं तो सभे कहत बाटे। चलो, चलो अपन काम करा जाए। हाँ, नहीं तबे बूढ़ा कहीं ला रे सठौरवा, ला रे पुड़िया, चापो चाप बुढ़िया मचाए रहत ही।